प्रभु जी, वाह रे प्रभु जी। प्रभु ल्या। देखा, कामी ताही थी। सीताराम, सीताराम, सीताराम कहिए, जह विधि राखै राम, तह विधि रहिए। सीताराम, सीताराम, सीताराम कहिए, जह विधि राखै राम, तह विधि रहिए। हाँ, तो गए मंदिर। जय सीताराम बाबा, जय सीताराम। हे प्रभु, अगर हमें 50,000 के मुनाफा होइ जाए, तो भगवान, हम 5 रुपया जौन बा, आपका चढ़ाउब। हमार मानता बा, प्रभु जी। जय हो भगवान की। हाँ बच्चा, पेल के पाका बा। जा, भगवान तोहार मनोकामना पूरी करें। बाबा सीताराम, हे भगवान, हमका कुछ ना चाही, हमका बस एक ठे विदेशी बर दे दा, जौन बहुत अमीर रहे और ओकरे बहुत जौन बाटे कारखाना रहे, ताकि हम आराम से जौन बाटे ऐशो आराम के जिंदगी जी। हे भगवान, जो हमें तू ऐसन बर दे देबा, तो हम तोका 5 रुपया चढ़ाई। जय हो भगवान। जाओ बच्चा, पेल के पाका बा। भगवान तोहार मनोकामना पूरी करें। हरि ओम, हरि ओम, हरि ओम। मंदिर आइ गए। अरे, हमार 50,000 मुनाफा भय बा। चप्पल यहीं काढ़ दी, ना के उठा ले जाए। जय हो भगवान की, जय हो प्रभुनाथ, जय हो दीनानाथ। प्रभु जी, आप बहुत मदद कीन हमें। 50,000 जौन बाटे एकदम नगद कैश होइ गए। हे प्रभु, 5 रुपया हम जौन बा मानता के हैं प्रभु, हम 5 रुपया जौन बा हम चढ़ाए दियत ही। लेकिन कैसे चढ़ाऊ प्रभु जी? अब्बे ऐसे चढ़ाए दिए, सब लेके भाग जइहें, तू पौबन करबा। प्रभु जी, हम चिन्हा खींचत हई। यही चिन्हा खींचब, ऐसे खींचब। हाँ, हे प्रभुनाथ, हम जौन बा पैसा 5 रुपया चढ़ाउब। हे प्रभु जी, चिन्हा त खींच दिहन हम। जौन चिन्हा क वहरी रहे प्रभु जी, उ तोहार होए, और जौन चिन्हा क यहरी रहे, उ पैसा हमार होए प्रभु। ले प्रभु जी, वाह रे प्रभु जी, बहुत दयालु हैं प्रभु जी। आप तो 1 रुपया लिहिन प्रभु जी, हमें जौन बा 4 रुपया दान दे दिहिन प्रभु जी। बहुत बहुत लाख धन्यवाद प्रभु जी, लाख लाख धन्यवाद। भगवान हमरे बहुत खुश है। जय हो भगवान की, जय हो। वाह रे प्रभु जी, 4 रुपया तो वापस कर दिया, मजा आइ गए। जय हो प्रभु की। वाह रे प्रभु, 50,000 पाइन, अब 5 रुपया दान करे के कहे रहे, लइके आए 5 रुपया, तो उहो रेखा खींच दीन। कहिन जवन वह पार उ तोहार, और जवन यह पार उ हमार, फेंके के तो वनही के बा। 4 रुपया फेंकिन आगे पड़ा, 1 रुपया यहाँ आए। वाह रे प्रभु, तुहूँ से चोरी। तुही देख्या प्रभु, तुही सबके नैया पार लगावत है, इनहूँ नैया पार लगाया। सीताराम, सीताराम, सीताराम। बाबा सीताराम, भगवान की जय हो। हे प्रभु, हम तोहसे जौन मन्नत मांग के गए रहन, हमार इच्छा पूरी होइ गई। हमका सुंदर वर मिल गए, हमका बिजनेसमैन वर मिल गए। प्रभु, हम तोहका जौन बा 5 रुपया चढ़ावे के वादा करे रहन, यही लिए प्रभु, अब ई पैसा हम डायरेक्ट तोहिन का देबे। हाँ? ई चिन्हा के पार दिहिस? हो, हमें लागत बा ई चिन्हा केहू यह लिए पारे बा, ताकि जौन चिन्हा के यहर गिरे उ प्रभु का, जौन यहर गिरे उ हमार। लेकिन हम यस ना करबे, हम ई चिन्हा उन्हा मिटाए देबे, हम डायरेक्ट प्रभुन का देबे। ले प्रभु, हम पैसा लुकावत हई, और जौन ऊपर रह जाए उ तोहार, और जौन नीचे आए उ सब हमार। ले प्रभु, ले। अरे धन्य हो प्रभु, आप तो बहुत धन्य हइन, आप तो बहुत दानी हइन प्रभु, आप 1 रुपया भी ना लिहिन। ले प्रभु, एको रुपया ना लिहिन, अब हम ही कुल ले लेत हई। बहुत बहुत धन्यवाद भगवान, अब हम चलत हई। वाह रे प्रभु, सीताराम, सीताराम। यही तो वनहों से ज्यादा होशियार निकली। वही तो 1 रुपया चढ़ाई के गए, यही तो कहिन ऊपर आसमान में लुकाई के, जवन रुक जाए उ तोहार, और जवन नीचे आए उ हमार। वाह रे प्रभु, क्या तेरी लीला है। ऐसे ऐसे आपके भक्त पड़े हुए हैं। सीताराम, सीताराम, सीताराम। पेल के पाका बा प्रभु। वाह रे प्रभु, मांगते हैं कुछ और करते हैं कुछ। सीताराम, सीताराम। यह 1 रुपया बची बा, यहू ले ली ना केवाए, यह उठा ले जाए। जय हो प्रभु। भागे भूत के लगुंडिये सही, 1 रुपया सही प्रभु, का करी? अब जवन छोड़ के गा है, उहे तो लइके जाब। सीताराम, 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 सीताराम। हमहू बहुत आलसी मनई है, घरे कुछ काम धाम करबे ना करी, घर वाले हम्मे निकाल देहे। और चलत हई यही मंदिर बा एक ठी, देखी केउ बाबा हुए वहमे तो वनही के चेला बनी और वही मंदिर में रही खाई, कुछ करे के रहे ना, खाली जौन बा सोवा, राम के नाव लिया, एकरी बाद खाना खा, फिर सोवा। ये हमें चाहिए और का चाहिए। चली देखी बाबा मिल जाए तो उनका हम चेला बन जाई। मंदिर तो आई गए, अब देखी ये पुजारी जी है कि ना, और पुजारी जी होइहें तो चेला तो उनके हम बनबई करब, चाहे जौने छंगा मंगा से। और जो चेला जो बन जाब तो नीक नीक घी रोटी दूध खाए के मिलबई करी। अरे पंडित जी हैं, ए पुजारी जी। हाँ बच्चा। अरे बाबा, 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 महाराज, गुरु, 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 गुरु। आशीर्वाद बच्चा, आशीर्वाद। का बच्चा? महाराज जी, हम आपका चेला बने चाहते। केला बने चाहते? केला सेव के बात ना करत हई महाराज। हाँ। हम आपके चेला बने, शिष्य बने चाहत हई। शिष्य? हाँ, हाँ। अच्छा, अच्छा। अच्छा, काम करा। अरे, चप्पल उतार जल्दी, चप्पल उतार। अरे, महाराज जी गलती, महाराज जी गलती। बिना चप्पल उतारे मंदिर में प्रवेश ना किया। ठीक बा गुरु जी। चेला बने के मतलब जानत है? हाँ, का हुए? पहले तुम्हें एक हफ्ता हियाँ के सब काम काज करे पड़े। अरे बाप रे, जौने के मारा हम घर छोड़ेन, इतना बड़ा आलसी मनई हम, आ हमें कहत है काम करे के पड़े। रुका बाबा, अबे तुम्हें चूतिया तो बनाइन दियब। बाबा जौन कुछ कहबा तौन कुछ करब, लेकिन खाए को मिले ना। हाँ, हाँ, खाए के मिले, खाए के कोनो हियाँ प्रभु के दरबार में कोनो प्रकार के कमी ना बा। तब और का चाहिए हमें? वो खाए चाहिए हमें, पेट भरे के चाहिए बस। हाँ, हाँ, सब मिले, सब मिले। तब तो ठीक बा महाराज जी। ई बताओ मैं कि एक टाइम बनत है कि खनवा दो टाइम बनत है? अरे, दुई टाइम बनत है, दुई। दुई टाइम। हाँ। अच्छा, अच्छा महाराज जी, तो आप बनावत है कि आवत बनावे वाला? अरे, के और बाकी बनाई? आपे बनावत है ना? हाँ, हम खुदे बनाई थी। तो पहली टाइम में काव काव बनत बाबा? अरे, पहली टाइम में इहे आलू रहे और बैंगन रहे और वही में थोड़ा बहुत घी भी डाल दीजिए। घी? हाँ? हाँ। टमाटर डाल के और चोखा बन जाए। बहुत मजेदार तब तो बनत होए। और पेल के हम जौन बा चार छाप काव 10 भौरी खाब हम। अच्छा बाबा, हाँ? संझवा का बनत है? संझवा के? संझवा के जौन बा, मोट मोट गंजी लाए खोवा लीन जाए। यह तो गड़बड़ बा, गंजी सार गटई अटकत है हमरे। तो गुरु महाराज, हाँ? का पिज्जा उज्जा ना मिल पाए? अरे बेवकूफ, यहाँ प्याज तो खाए ना जात, अब पिज्जा की बात करत है। अरे हम पियाजी की बात ना करत हई। हाँ। पिज्जा अंडा के बनत है। अरे, भाग, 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 भाग। अरे महाराज, जैसे घरा कबो कबो खात रहन। अच्छा ठीक बा, उहो ना ठीक बा, जाए द्या। हाँ। तो संझवा का मुर्गा उर्गा ले आवा जाए? अरे हरामी, कहाँ तू औलाद चला आया? भाग जल्दी, भाग, भाग। अरे, चलो ना, भाग, भाग। अरे महाराज, तंची बतिया सुन ल्या, उहउ न सही। हाँ? इहे बगलिया जौन मढ़ावा बा, चलो संझवा दुइ ठी गिरई पकड़ ला, भूज के भल्ला लगा लीजिए। दादा, कैसे तुम्हें चेला बनाऊँ? यहाँ मुर्गा, मछली, दारू कुछ ना मिले। हाँ। हाँ, साधारण भोजन मिले तुम्हें। अगर यहाँ पे मंजूर हुए तो तू चेला बना, और ना तो यहाँ से भाग जा। चला गुरु महाराज, जब ऐसे बात बा तो जवन आप खिया बने उहे खाब, लेकिन घिया तो हमें डरहिन के परे तब। हाँ, हाँ, घी तो मिले। तब ठीक बा, तब ठीक बा गुरु महाराज। सुना, एक काम करा। हाँ महाराज। देखा बरसात आवे वाली बा। हाँ, हाँ। अब गाय ले जाए को का जौन बा घर में बांध द्या। अरे महाराज, का महिला उहिला ना आई है? अरे बेवकूफ, हियाँ महिला रही है। हम जान गए, तू हमरा गुरु है, हमें के जाए परे बांधे। यस बा महाराज, जेका स्वयं भगवान बांधे है, वोका हम भला कैसे खोल पाई? तू हमरा बाप है, हम ही जाई बांधी आई। ई पहिला अध्याय चालू बा हमार, जान ले कि अबहीं बाल कांड ही चलत बा। अबहीं आगे आगे देखा होत का। अरे हम तोहरो गुरु न निकरेन तो बताया हम, मारी न मिले, ऊ न मिले, मिले कैसे न? जा आवा बान्हि के तो बताई, एक्को काम कराई लिहा हमसे। ए बच्चा। हाँ बाबा। एक काम करा। हाँ। जा देखा, बहरे पानी बरसत बा, बंद हो गया। अरे बाबा, ई कुकुरिया बहरवे साहब तंची एकर टोक देखा, जौन बा ई भीज होए, जान ले पानी बरसत बा। अरे एकदम आलसी चेला मिल गया हमका। कुकुरिया टोई हम, कुकुरिया टोई तो पता लगाई, तू ना जा सकत रहा। अरे बाबा, अब का करे जाई भीजे, मान ले जौन बा गील होए तो जान ले बरसत बा। राम राम, ऐसे नहीं चेला मिल जाइए, कौन काम करने है। अरे, यह कुल काम हम घरे जो करत होइत, तो काहे हम निकारा जाइत? हम आलसी मनई, बतावा, हम जाई पानी में भीजे, तो इनका अकिल बतावत है, ते गुस्सा थे। ई कुल काम तो न करब, बाकी तो चेला तो बनबई करब। हाँ। अरे बच्चा। अरे बच्चा। हाँ, हाँ, हाँ बाबा, हाँ महाराज जी। अरे सो जात है, दीवा बुताए जा। अरे बाबा, अखिया मून लेते दीवा अपने बंद होइ जाए, देखा। का बताई दादा, जवन चेला मिल गया, इनसे कौनो कामे के उठबे नाहीं करत। अब हम इन चलत ही बुझाई का करी। जा, जा बुतावा, ये काम तो सुनबे न करब का, जब घरे न करत रहें तो यही करब। ठीक बा, बुतावा, हम सो। जवन चेला मिल गया बा, बहुत आलसी बा, वहीं से उठबे नाहीं करत। सीताराम, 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 सीताराम। पूजा पाठ तो होइगे, चली प्रसाद साद बाँट दी। आ चेलवा से पूछ ली, खइहें कि ना खइहें। हाँ बच्चा चेलवा। हाँ महाराज, हाँ, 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 हाँ। जैसे तू कुछ करते तो हइये ना, का प्रसादवा खाबा? अरे गुरु महाराज, अरे गुरु महाराज, हम तोहार तीन आज्ञा नाय मान के बहुत बड़ी गलती किहे हई। अरे महाराज, प्रसादवा तो हम खाबे करब, एकरी ता इनकार न करब महाराज। एका जो इनकार करब तो तू हमें आपन चेले न बनौबा। लावा प्रसादवा दिया। एका खाबा? हाँ। चलाक बा। बहुत चलाक बा, देखा। कामे ताही तीन काम कहेन, एक कामे के नाहीं सुनी। अब प्रसादे ताही लड्डू के नाम सुनी, अब खात बा ओका तो खाबे करब। ले बच्चा। हाँ, लावा महाराज। जैसा करोगे वैसा भरोगे। जी महाराज, जी महाराज। हाँ। लड्डू के तो हम शौकीन हइये हई, और घिउ जो कहूँ मिल जाए पूड़ी के साथे, कोहड़ा के साथे, तो अरे तो हम कहा तो दवाई खाई, उठबे नहीं करी 2 दिन। तो खवाए तो देखा। जय सिया राम, जय सिया राम, जय सिया राम।